नहीं आवे, लेकिन हमका भेज दीन। अब पता ना हमका यहाँ केहू दे कि नहीं, हमका यहाँ कुछ पतो ना है नहीं के बारे में। चलते ही देखी थी। ए भैया, ये इतना भैंस भी आए हैं, ये कौनो वाले व्यापारी हैं का? खरीद खरीद लाए हैं वहाँ। इतनी महंग मिलते भैंस, फिर भी लाला इतना काटे हैं हियाँ, जैसे प्रेम खरीद खरीद लाए हैं। हाँ? ये किताब पढ़ा जाता है? का करी अम्मा, बिट्टी के यहाँ रखा रहा, हम कहे लावा देखी कौनो कहानी न पढ़ी। हाँ, जब पढ़े के समय रही तो का कहतिन, लइक खाँची खुरपा घास छोलत रहू। कहत ही। हाँ। गेहुआ का कहतिन, काटत काटत ठीक से खाना नहीं जुआड़ लाग पावत रहा। हाँ अम्मा, सतुआ ना खाए ले, बहुत पियास लागत है और पेटो नहीं भरत हमारे तो। हाँ, और कहत ही आज रच के ये देखा कटहल फरा है अपने के, और ले पैसा दे देते हैं, मसाला वसाला मंगा लू और बना डाऊ सब्जी। कहाँ पैसवा पाऊ अम्मी? अरे भूसा बेचे आज ना। अच्छा। हाँ, तो उहे पैसवा मिला है। खड़ा गरम मसाला मंगाऊ? हाँ, बढ़िया बनाऊ आज, हाँ? ठीक। कचौड़ी छान लेऊ। ठीक है। जाई उनके देता ही सिंचाई। अबे सिंचाइये ना दे रहू। अरे हम कहे भूसा माड़ब तो देबै। होइन ना पाए रहन तो का करी, तो बाबू भेजबै ना भैन। अच्छा, भूसा बेचब तब देबे कहे रहू ना? हाँ। चलो ठीक है, जा दे आओ। जाई दे आई, एक पानी के बाटे और देहे रहे। हम और चली फिर बनाई, नहीं भाई दूध होए। घरम के बाहर ना चली, देखी मड़इयन के बाहर के नहीं। इनका हम घरे में रहते, इनका नहीं कौने ढोगी मार बैठी हैं, ये घरे नहीं काटे। चली देखी तो। बिट्टी तोरे घर आटे का? हाँ भाभी, हमारे घर है। बहुत अच्छा सजाए हैं, ये नौटंकी भाई का? नहीं, भूसा। हाँ? हम सोचे नचबू वचबू, बड़ा ऑर्केस्ट्रा सजाए यहाँ। तो का तो जना तोरे अम्मा, तोरे अम्मा कहाँ गई? सब खेतन गेहूं मारत हैं। इतना घाम गेहूं मारता है? मनई है कि जानवर? मनई है। तू जा खेतवा में, इन्हें का कर दिया है? काहे हम जाई? हम घरे काम करब। स्कूल ना जा तू का तू? ओका सब छोड़ा, का तू हमका पढ़ावे आया? पढ़ावे हम अंडा चाहत रहन। का तू खरीद के देनी है? का जो नहीं से बोल दिया है? जा अपने में ले आके आवा, हमका चाहिए अंडा। हम ना जा। तो ये झाड़ू ये लगाऊ, जाके ले आवा ना। हम ना जा, जा के तोरे घरे में रखा हो, चल हमका दे दा। का खरीद के देनी है, का जो तो कदी? हाँ, तो बाकी सब ना आवे, ले तोरे घरा, ठीक? हम ना जानते, जा, ले आओ नहीं से, खेते में यहाँ है। तू घर एक मलकिन ना हो? नहीं। झाड़ू ये क्या लगावत के नौकरानी हो? तू का महारानी हो? महारानी है ये। तो तू चल, तो हिंगे चली जा तू। ठीक है? अब तो पक्का ना देबे। जा तू। हाँ, जा। खरीद के देन यहाँ बोलत यहाँ गुस्सा के। अब तो पक्का ना देब, जा। दीदी, हंडा चाहत रहन। हंडा? हाँ। छोटका बड़ी नीक साड़ी निकालू। देखो, नजर जिन लगाए दी हो। अरे, हमहू रखे ही ऐसने एक ही। तो रखे, पहन तू काहे नहीं? अरे, तोरे बियाह पड़ा है तब पहने बाटू, वैसे थोड़ी पहने रहतू, वैसे तुहू तो देखी तो एकदम पुरान पुरान लपेटे रहतू। हाँ, तो आज तो नहीं पहने है, हमका हंडा चाहत रहन। अरे छोटका, हमरे अम्मा नाय बाटिन। तू के साहू, इतना बड़ा बड़ा गदेला हो गया ना, अबे अम्मा के भरोसे चला तू। हाँ, सही कहत गया मुला। अब तोहका घर एक मलकिन बन जाए के चाही। हाँ, छोटका, ई बतिया सही कहत बाटू, मुला हम जौन कहत ही अम्मा ना, उहे करी थे। ताला चाबी के मलकिन अब तोहका रहे के चाहिए, बूढ़ा कहाँ राज चले के चाही। हाँ, सही कहत गया छोटका, मुला अब का करी, हमरे घरे ना चलते। चबिया जहाँ धरत हिन ना, हम जानी थे, मुला हम लेत ना है। तो जानत हूँ कहे लेतू ना, ओकर ले ला ना, वो सब तुहिन का लेके चाही। हंडवा न बक्सा में धरे यहाँ बूढ़ा हमरे। हमरे घर एक चाबी तो हमरे पास रहत है। बतावा तो, इतना मतलब जौन अटे छोट यहो हमसे, तू मलकिन भया, हमका तो कोनो हमार इज्जत ही ना है ना घर तो है भाई, कितनी बड़ बड़ तोरे घर एक लड़िका है, फिर भी तू घर एक नौकरानी बन के रहा तू। हाँ, सही कहत या छोटका, तोहरी कितना बड़ बड़ हमारे लड़िका है, ये हम लोग का करी, नौकरानी वाला कौन एमे बात यह है? अब हम थोड़ की इज्जत करी थे, बूढ़ा ही। ऐसे इज्जत करत रहबू ना तो का चाबी अभी मिले ना। अच्छा चली, तोका हंडवा दे देई का फिर? हाँ, हंडा चाहत रहा। का तो चला लेत आई, दे दी, खड़ी रहा ही। इतना चढ़ाए बढ़ाए जाए के हंडा लेके आवत नहीं आए, गाँव नहीं के हंडे ना देते। चाबी पता रहन फिर भी ना लावत रही। निकलबू ना का, निकल ही आवा अब। हाँ, ले। देखा, अब हमरे हंडा में नाम लिखा बाटे। कहाँ लिखा है, नमो देखावा। अरे, या, देख तू ना, या। ना? हाँ, लिखा तो है सोनम पटेल। हाँ, जा। जा। अम्मा के डेराती वही दइ तो देहे बाटे, बिगड़ा ही ना, का बताई अब। जाए दे, अम्मा हइयो नाही यहाँ, गए हाँ बे भूसा क पैसा दी, सिंचाई दे गए बाटे भूसा बेचे। हाँ, जाते हम बहिरे अब। लेके जाई जल्दी, नहीं अम्मा लखत होंगे चावल डाले बिना। जान ले, ऐसे भूसा क मड़ाई सबको पैसा देइन भरे के भवा, केहू सिंचाई दे दे, केहू कटाई दे दे, 1 रुपया हमरे लगे ना बचा। जाए दे, सबको उरिन तो होई गे, न बेटवा के ऊपर भार लादे, न मनसेधू के ऊपर लादे, अब वही गेहूँ पैसा से सबको होई गे। अरे दुल्हन, कहाँ हंडा ले जाती है? जाते अपने घरे लेके। कुछ परा है का? हाँ, पड़ा। कहाँ से लिहू ई हंडवा? तोरे पतोहिया देनी है, उनका घरे के चाहिए भी कह दे देनी है। ई हमार हंडवा आटे? और का, तोहरे आटे? अरे, एका हम अपने बिटिया के बियाहे बिना रखे रहे भाई। एका तोहरे पतोहिया दीस, ओके देखा, नामो लिखा है, देखा। हाँ, नाम तो लिखा है सोनम पटेल, मुला का कहती, एका हम अपने बिटिया के बियाहे में देबे। अरे, अब हम वापिस कर देब ना। अरे जा, ले लू, बटुए में चुरै लू, एकर नाम ऐसे धरे है। बटुए में ना आटे, तोहरे पतोहिया दीन है। अरे टेंटे से भगोला मंगा ले। रखे रही है का? ए दुल्हन, ढेर के हमका कहा जिन। तू जाए पहले आपे काम कर, जा उसे पूछा, उहे वापिस करे। नाही भाई, दे, हम लइके जाते, बिटिया के बियाहे में दे बिना रखे रहे दुल्हन। भतवा चुरै ले तो तोका दे दे, मान धोए के दे दियो अपने बिटिया के बियाहे में। अरे हम नेवास के थोड़ी देब, कहीं बिना हम नेवासे नहीं। इतना गंदा है, दिखात ना है ना, धुल दियो ना एक बार। नाही, एका हम साफ करवा के देब, चढ़ाए के हम बर्तन ना देब बिटिया के अपने। अबे में कुछ बनाए ना, ना का एको अबे एको बार नहीं बनाए। हमरे बेटवा के बियाह पर रहने, हम टेंटे से बर्तन मंगाए ही। ले पकड़ा आपे हंडा, रखे रहना चाहिए हंडा। हाँ, जा टेंटे से मंगा लियो। चली तो उनका अबहीं हम बताई थी, ई राम का मर्जी बतावा, ये मालकिन होई गए यहाँ, हंडा दे दी ही। इनका अबे दुनियादारी के बारे में कुछ पता नहीं बाटे। चली जात ही, केहू एक खीस कुछ देत ना, एक सामान, घर लुटावत यहाँ। का भा साइकिलिया में? साइकिलिया बिगड़ गया है। बिगड़ के रोज एका बिगाड़े रहबू। बनवाए दे। बनवाए दे। कहाँ गई भौजी तोरे? होइहे का तो। होइहे का तो। एका बिगाड़े ना तू जा पैदरे, बनवाउब ना। सारा पैसा भूसा तू चुक गवा। अरे बनवाए दे, कुछ होए ना। इनका उनका दे में एको रुपया बचा ना है। अब तोरे बाबू भेजिए तो फिर। गुस्सा नहीं है इतना मम्मी। गुस्सा आता है। भौजी कहाँ गई तोरे? होइहे घर में। या हंडा बांटे बाटी। साइकिलिया काहे रखत है? माँ साइकिलिया बेचारी बिगाड़ जाए तो और। जाते भाई उनसे हम पूछी थी। का हो? आजकल मालकिन भई बाटू? केथा का? ई हंडवा केथा क दई देहे? उनके बियाह परा रहा, कहीं मैंने खाना बनवाई के आज चावल चुरवे बिना तो दे दीन है। एका धरे रहे बिटिया के बियाहे बिना ना, कहे हंडा ना दे दीन जाए। तो तू दई दीहू। आ केथा बिना बिटिया के बियाहे में देबू? अम्मा हमरे बरे देहे हैं, तोका बिटिया के बियाहे में दे बरे देहे हैं। अरे तो सब रहा दे, बिटिया के बियाहे में दई देबे, खरीदे खोए। तो हम कहाँ जाबे, हमका जरूरत लागे दई देबू तू तो। बड़ी मलकाना देखावत या, जा तू केहू खियास कुछ पौतू नहीं, बड़की मलकिन भया। बोला जिन फालतू, बिटिया के बियाहे में दे रही हैं, बिटिया के बियाहे में दे देबू तू, तो हमका जरूरत पड़े, हम केहू खिया मांगे जाब तो हमहू न पाऊ, कैसे तू पाई गयो ई? वो लइके जात रही उनके झगरू पतोहिया। अच्छा, तू छोड़ ली हो? का करी, हम कहे ले, एका ले चली। ई सहूर तो है, हमका को नीक नहीं लागत। ई जोन ढेर अपने मन का भाई बाटू। का तू बिटिया के बियाहे में दे देबू? अरे, जौन सामानवा सब मिला है, सब दे देबे। अबे, नान के गोली भरे एस बाटी न, उनका जौन अटे सारा सामान हमारे बियाहे का निकारे न देंगे, बिटिया के बियाहे में दे देंगे। हम तो कहती हमारे मनसेधुओ दे दे अपने बिटिया के बियाहे में। अब तू ढेर बोलत यहाँ दुलहिन, एस जिन बोला। ढेर ना बोलत। नहीं ठीक होए ना, ऐसे तोहरे होत रहन का? हमरे नैहर में बर्तन नहीं दीन जात रहा, समझू कि नहीं? हमरे अम्मा हरे ना देहे यहाँ बर्तन। नाही, नाही दीन यहाँ अम्मा हरे। तू सबे कानी कौन संचारी फैलाए बाट्या? बताओ, परबत सामान पाई सब दे देबू, हम कहाँ जाबा चूल्हा के भारे में? ले तू आपन धइला, देखा हम अपने बिटिया के बियाह कइ के देखाई थी कि नहीं देखाई। ले धइले। पकड़ा। हमरे अम्मा सामान न देहे होती, तोरे बिटिया के एके मतलब बियाह है न होत है। देखा हम बिटिया के बियाह कइ के देखाई थी कि नहीं। धरे रहा तू आपन सामान, एक सामान न तो है अब ले। हाँ जी। धरे रहा। दबात ही बहुत जल्दी। जाए दे, काम बन गया, न लेइहैं तो जिन लेइहैं, का हम लेबी ना, परेशान ही का, दइ देती तो का करी हम।